पढ़ी लिखी बहुन का अपने घर मा राखे, गाँव मा ना छोड़े, नहीं गाँव के देसी कुकुर पढ़ी लिखी बहुन का घसीट घसीट के खा लेहैं। तुम मोए पढ़ी लिखी बहुन के ऊपर इतना काहे गुस्सा होती हो? ई तो पढ़ी लिखी बहुन के आका सहूर नहीं है, अंग्रेजी पोकती है। अंग्रेजी ना पोका हमारे गाँव में, नहीं बताई देती हूँ। क्या कर लोगी तुम? तुम्हारी ऐसी तैसी करवा देंगी हम। ऐसी तैसी के तो हटाओ साइड में, एक तमाचा तो मार के देखाओ, मार मार के तो ढील न कैली न तो बताइस। भैया रुको, थोड़ी से ट्रेलर आ वीडियो क्या? गाँव में पढ़ी लिखी बहू आई हवे टकली की। मैं तो भैया उनके पाछे पड़ गए हूँ। अंग्रेजी पोकती रही हवे पढ़ी लिखी तो ढंग से सुधार दीने हन। बहेट बहेट के मरियो पढ़ी लिखी बहू का। वीडियो पूरा देखो, हंसी के मारे लोट परिहो। भैया वीडियो लाइक कर दो और कमेंट में बताया कसत रहा है वीडियो। हमारा दूसर चैनल अंकित बांदा कॉमेडी सर्च कर लीना, ये वाला वीडियो देखे के बाद, ठीक? चला देखा वीडियो पूरा। मम्मी जी, ये कौन लोग हैं? उलहरी है का? तू देखात नहीं है कि हम मेहरिया आइन, मेहरिया आइन, हम मेहरिया, मनसवत हो जाइन, आंधरिया बिल्कुल। बहू, ई हमारे गांव की सबसे सयान मेहरिया है, तुर्रा वाली नाव है इनके, तुर्रा वाली के नाम से जानत ही सब जाने। ओ अच्छा, हमको लगा कि मोटल्ली है इसका नाम, मोटल्ली के नाम से जानते होंगे क्योंकि बहुत मोटी है ना ये। हाँ? ओए, इज्जत मा रहो, औकात मा, मोटल्ली मोटल्ली ना कहो, नहीं पकड़ के मार मार सुटुल्ली बना जाओ, तू ही तो बैठ रही है। तब मुही मोटल्ली मोटल्ली कहिए, इज्जत के साथे बोले हैं, बड़ी आई तै। तुर्रा वाली गुस्सा हाव ना, ई मो दोनों ठे बहू आए, इनके साथे शादी करे वाली हूँ अपने लड़का चुन्नू मुन्नू के। अच्छा, ई तो बहू आए दोनों ठा, इनके साथे यहाँ शादी करे का है लड़कन के, होइगा। ई तो ये बहुन के तमीज नहीं है बात करे के, तो आ घर परिवार ढंग से सुधरी है। देखिए, ऐसा है मोटल्ली जी, इज्जत के साथ आप भी बोलिए, आपको भी तमीज नहीं है बात करने की, कैसे छोटों से बात की जाती है। हाँ? ए, अपाए का देख, अपाए का, बहु ज्ञान ना बताओ तै। तमीज, तमीज, अपाए का नहीं पहले देखत या बड़न से कौन तन बात की जाती, मुही ज्ञान सिखाए पड़ी है। हाय राम, किस तरह की हैं इस गांव की औरतें। ए बहू लीला ना बताओ तुम दोनों जाने, कहाँ से आ आई हो, कहाँ रहती हो तुम? या ज्ञान बताए पड़ी हो हमें, इज्जत के साथ रहो नी, मार मार के भगा देबे, तुम जानत नहीं हो कौने गाँव में हो। बहिनी हरऊ, शहर से आई हैं दोनों जने, शहर मा रहती हैं। शहर मा रहती हैं तो क्या होता है? देख, अंग्रेजी ना पोंके, इनसे कह दे कि अंग्रेजी ना पोंके, हमसे शुद्ध शुद्ध बात कहाव करे, नहीं मुही आ जाए गुस्सा तो मैं तो दोनों बहुन का लाई के बांस आ घसीट घसीट के मारियो पूरे गांव में। बहुत देर से हो गई तुम्हारा देखत देखत। देखिए, ऐसा है आंटी जी, आप इज्जत के साथ बात कीजिए हमसे, भला ज्ञान न बताइए हमको। अब ऊट पटांग की बातें ना हमको बोलिए, नहीं हम भी बोल सकते हैं फिर। बोलतिन तो आहो, कैसे गांव में हमको लिवा के आ गई हो सासू अम्मा आप? हाँ, ऐसे गांव में हमारी शादी होगी, हम लोग को ऐसे गांव में रहना पड़ेगा इन लोगों के बीच में। बहू शांत होइ जा, अब तुम्हें जानत नहीं है ना कोनो। ई हमसे कोनो अंग्रेजी ना पोंके, नहीं मार मार के इनका पोकना रोग लगवा देबे, बताई देती हूँ। तुर्रा वाली हूँ मैं, तुर्रा वाली। जो कोई या गाँव में रही तो इज्जत के साथे रही, या अंग्रेजी पंग्रेजी पोंके वाला काम न रही या गाँव में नहीं। हाँ, बताई देती हूँ बहन से, हुई है पढ़ी लिखी, होशियार नहीं तो झक कतौ कहीं। मैं तो पहले से कुछ बोले नहीं हूँ, यह तो आगे वाली लुपुर लुपुर भैंस मोटल्ली पता नहीं का का कही सी वो मुही, मैं तो पहले शांत रही हूँ। अब बोला नहीं है तुमने कि मैं मेहरिया हूँ, मेहरिया हूँ, मनसवन हूँ, यह है, वह है, टुन्ना पुल्ली बताती रही हो। मैंने इतना ही तो पूछा है कि ये कौन लोग हैं। सही है काकी, तुमहिन तो आगे से ऊटपटांग बोले हो, मेहरिया हूँ, या हूँ, आ हूँ। अच्छा, तो मोरे गलती आ है, अब मोरे गलती बताइयो तुम सब जाने। ऐसा है मानो, तुम अपने आप का देखो, हमारे काकी के कुछ ना कही दीने हो। अच्छी पढ़ी लिखी बहू आ गई है हमारे गाँव में, दुई दुई ठे, अब तो बवाल मचा दे हैं। अच्छा बहू, चलो घर चलते हैं, इनसे बतकहाव ना करो, नहीं लड़ परिहैं तुमसे। देखा भैया टकली का देखा, आधी इंग्लिश आधी हिंदी पोक लेती आओ। ए काली लड़की, तुम शांत रहो, तुम हमसे बहु ज्ञान ना बताओ हमारी सासू अम्मा को, नहीं बताए देती हूँ तुमको, पटक पटक के यहीं पे मारूंगी, जोथरा उखाड़ लूंगी तुम्हारे। तुम्हारी दोनों की ऐसी तैसी मारा, तुम्हें भैंस के ऊपर बैठा के नचाऊं, त मुही कल्ली कह दीने, त मुही कलूटी कह दीने, त मुही शुद्ध शुद्ध कलूटी कह दीने। कल्ली तो मोर नाव आहे, गाँव में मोर नाव चलत है कल्ली, लेकिन त मुही कल्ली कलूटी कह दीने, हैं? मैं बतावत ही तू तो वैसी तैसी न बिगाड़ दीने तो बताई। भैंस के ऊपर बैठा के पूरे गाँव में नचाइयो, काला मुंह कई के तो रह जाए। त कल्ली से पंगा ले लीने, त आवे वाले गाँव में नहीं बियाह करके थे मैं तो नाच ना नचाओ तो बताई। बहू, बहू, शांत रहो। या गाँव का सबसे खराबी बिटिया है, सबसे पंगा ले लीन हो गाँव में, लेकिन या बिटिया से पंगा न लीन हो। रही कल्ली शांत हो जा, मैं समझावती आहूँ कि कल्ली से पंगा न लीने हो कोनो। निकिता न समझा दे अपने पुतौहन का, नहीं उखाड़ के बोखला उचेल लेउँ इनका, तो बैठ गई है। बहुत ज्ञान न बटइहैं या गाँव में आके, उन्हें पढ़ी लिखी शहर की, हाँ, महूँ भी शुद्ध गँवार हो, तीन लगे पड़े, तीन दा, तीनों दा फेर भई हो, हाँ, बताए देती हो, मोरे सामने इनके गुंडाई न चली, नहीं पकड़ के पाँव घसीट घसीट के मारियो, महुआ के पेड़े में टांग दे, तो बैठ रही है, दाँत निपोरे, बड़ी आई पढ़ी लिखी। ई पढ़ी लिखी बहुन का अपने घर में राखे, गाँव में न छोड़े, नहीं गाँव के देसी कुकुर पढ़ी लिखी बहुन का घसीट घसीट के खा लेहैं। तू मोए पढ़ी लिखी बहुन के ऊपर इतना काहे गुस्सा होती हो? ई तो पढ़ी लिखी बहुन के याका सहूर नहीं है, अंग्रेजी पोंकती है। अंग्रेजी न पोंका हमारे गाँव में, नहीं बताए देती हो। क्या कर लोगी तुम? तुम्हारी ऐसी तैसी करवा देंगी हम। ऐसी तैसी के तो हटाओ साइड में, एक तमाचा तो मार के देखाओ, मार मार के तो ढील न कैली न तो बताइस। भागे का जमीन न मिली, इंसान मरियो तुम्हें दोनहुन का। शांत हो जा कल्ली। सही है कहत ही कल्ली, ई अपने बहुन का घर में राखे, अपने बहू पुतौहन का भला है गाँव में न छोड़े। शहर में शादी कर चाहे विदेश में शादी कर, हमसे मतलब नहीं है। हमारे गाँव में पहिले एक ठे पढ़ी लिखी पुलिस वाली बहू आई रही है, तो मार मार के भगा दी है, तुम होशियारी में न रहो। त इनका लई जा अपने घरे। लाओ मैं इनका पकड़ के पेड़े में टांग देउँ, तो इनके सगली अंग्रेजी निकल जावे। मजा आती हो घरे, मोर दिमाग का खराब हुआ था इन्हें देख देख के, नहीं मैं उठा के लाठी अबे बज पड़ी हो तो मान गई है। ये कौन दांत निपोर रहा है हमारे सामने? मोर नाम है अंग्रेज कलुआ डॉन। इंग्लैंड से आए हो कि अमेरिका से? अतर्रा से। अंग्रेज क्यों बोलते हो अपने आप को? अंग्रेजी बहु पढ़े हो ना कक्षा 3 में। ABCD सुनाओ भला। ABCDXYZ। हाँ राजा, बहुत बड़े अंग्रेज हो तुम। काहे का बेइज्जती करवावत रहवा करत हरे? नहीं आवत है तो शांत रहवा कर। गलत सुना दीने हो का लागत है, जल्दी सुना दीने, थोड़ी लेट लगावा चाही मोइका। इहाँ दोनों ठे टकली की पढ़ी लिखी बहू। हाँ दादू कलुआ। टकली ऐसा कर, आपई दोनहुन का पकड़ आ लेवा जा घरे, नहीं हुई जाई हमा पंचन के लड़ाई, तो हम उठा उठा के एक दूसरे का नाली में पटके लगबे, तो मान जाइयो सब जने, नहीं चुप्पा इन्हें पकड़ आ लेवा जा घरे, दिमाग ना खराब कर हमा। चलो मैं तुमका अपन घर देखा के लावत हो, आपा पुरवा, आपा भैंस, गाय, गोरू सब देखा के लावत हो, बोकरी पाले हैं हम 150। हाँ बोकरी देखे तो आई हम शहर से हैं। मारा हुलकिन के जाओ मोए सामने, ये तो मैं लाठी बजाई हूँ इनके ऊपर। अब समझा दीन्हे इनका ढंग से। गुस्सा हुई गयो का? मो अम्मा यहीं तान के आ है। अबे तुम्हारी अम्मा का पटक देबे तो मर जइहैं। अब मो अम्मा तुम्हें उठा के पटक दे, चढ़ के बैठ जाई तो बन जाइए तुम्हारा चटनी।